अब रात में हमरे दुनो भतारे में झगड़ा होए, कटकुटी ये होए, जाई दे, करवावे झगड़ा। बुढ़ाई गई हऊ ना, अपने औकात में रहा समझो। और रही बात तोहरे बिटिया खिचड़ी देइ के ना, तोहरे बिटिया खिचड़ी कब्बो न देबई। जब तक तू जियत हऊ, दा चाहे भाड़े। समझ गए, तू बड़ी होई के अत्याचार फान हाँ, अत्याचार करब। और आज के बाद हमरे लगे शिकायत करे मत आऊ, चली जा बुढ़िया तई। बूढ़ा बड़ी चालाक बनत ही, सोचत ही हमरे बिटिया खिचड़ी हर साल बान्ह बान्ह देही, ये साल बान्ह के ना कुल रख लेब, इनके बिटिया खिचड़ी न देब। देखी फोन करत ही, उही कलकलाए तब महतारी के, हम काहे खिचड़ी देई, हम कभौ ने नहीं खिचड़ी देब। अब चाहे जवन हो जाए, हमार भतार चाहे हमसे रिसी रहें, चाहे खुशी रहें, हम खिचड़ी देब का? अरे जा बूढ़ा जा, कभौ खिचड़ी न देब तोहरे बिटिया। तोहर बिटिया ना जितनी जरतुगई आई ना, तो उनसे कम हम नाई है, समझ। बतावा ले, इतना लकड़ी हम बीन बान के लिया के रख दिहे, आन उठा ले गेन दावा मारे है। अब ये का तोड़ लेत है, ये अब कहो हे बूढ़ा हे। का हो? हम कब्बे से जवन हउए, ओथा बेसन घोरे है, सेव झारत है, और तोहर पता लागत बाटे? लकड़िया तो रखे रहे, उठाए ले गऊ। बिटिया के देख होए, गठियावे को हेतना, हेतना दे दे, गठिया चल के झारे। ए, तो हम झार लेब ना, तो हमार लकड़िया का उठा ले गऊ? लकड़िया न ले जा, तो अपन हथवा गोड़वा लगाई बनाई का? का हम अब हथवा गोड़ा हम लगा तोड़ लेते, तो हमार बनाओ। बुढ़ाई दइए, तोहर बिटिया झगुआ खिचड़ी भर भर देतू ना, उसे चला बनवा, हम आधा झारे, आधा चल का आवा झारे। छोड़ तो, चला। हाँ। चला, माथे बने ले जा। अगर झारे नहीं आऊ ना, तो हम तोहे देब ना। हाँ, जा, खिचड़ी जा। के जाए बिना। हमार बिटिया बड़ी झार ले भैया थोड़ के, नहीं तो जानत है ना, ए नारद है ना, इहे सिक्कत आई है इन्हें, बिटिया बनी के देवे खोए ते उपापात मचाए दे हैं। चले, इतने में हमार होई जाए हैं। अरे मोरी माई रे, आई देखा, इतना हमरे धसा के मारे है, करैया मस्त उलगाए नावत है। हमार कहे बूढ़ा माजा, बूढ़ा माजा। अब बतावे कैसे ये हम बने ले रही, कुल कर ले रही। इतना एम्मा नाय है, इतना अउबा निकाल लेबै है। छोड़ दे झंझट है। दाल देत हई है। हे बूढ़ा हो, तू अपने बिटिया के दे बिना बनवा जानू। अब हे हमें दोनों परानी भरे खोई गवा बा। हम आपन लग जात हई बनई लेबै। ए जा तू, तोहरे ये दोनों परानी बनई घरे रहू, चोरा चोरा उठा ले जाबू है। जब देखा तब चोरा चोरा ले जाती हैं। का भाई कहते हैं बिटिया होई हमरे बिटिया भरे। आ देखा, उहो उठा ले गई बात है। अरे माई रे। आई बिट्टी लिया पौन मारे। बिना खाए पिए लगती है, इतना ढूंढा बनाए है, अब इतना हम खाबे और इतना ही अपने बिटिया के देहू बताए देत है। कैसन माने चार ठे हमरे बिटिया गिन जाए? हाँ, चार ठे कैसन? अरे 10, 12, 15 ठे ढूंढा बाटे, कैसन इतना ही बाटे? और जौन हम बांधत है, उ का होए? हम खाबे, हमार लड़कियन खाई, और का कैसन तू होए? खाबो तो आ लड़किया? हमरे बिटिया नाइन देवे के? सबेरे से हम बतावे, मरद चली जाते, इतना बनावत है, यो तोहे बिटिया के लूट चापे देबी है। हला बनवा आपन। हाँ, बनाई त है, ये हम बताई देत है, हम एका लेके जाऊ जिन, एका तू लेके जाऊ अपने बिटिया दे दो, जाके कुल खिचड़ी पैक करा, और इतना हम जौन हो अपना धरब। एका लेके खा अपन बान्हा, ओका हम अपने बिटिया के देबे। अरे हाँ, ऐसे देबू का? हाँ। दिन भर हम खटत है, जौन हो बरधा के नहीं है, तू अपने बिटिया के देबी, उतावलू हो। छू जिन बताई देत है। हाथ लगाऊ जिन हमरे ढूंढा में, बताई देत है बूढ़ा हो। कैसा ना हाथ उठाऊ हो, काल तो बड़े ताक मारे सेउआ लेके चली गऊ। अच्छा, हम काल तो से कम उठा के ले गऊ सेउआ धई आऊ, नाई देबू एको। का ये हमरे बिटिया के इहे देबै है। कैसे देबू तू? ये कुल इहे देबै है। हाँ, आवत है ना हमार दुल्हन, हाँ, भाई, हमने बताई देत कहे का रहू तू। बुढ़ाई दइया वही बिटिया देखात, पतोह नाई देखात है। जब हो तब झटक देथिन हमका। अब बतावा, ये हम इतने ढूंढा खाबै, और कुल उतना बिटिया के देही एक टोपा भर के जवन हो गई, आवे देवाई हम अघाई जाई। कहाँ गई, हम लड़ के लेब ना, चाहे जवन हो जाए, हम लेबै करब। घास काटे के बा, भाई, भैंसी के नावे के बा, का बताए, हमें समझ ना आवत। माई, बुआ फोन आई बा। हाँ? हाँ, अरे बतला ले, हम जाती खेलाई। जा। हाँ, हेलो, हाँ बिट्टी, काहे रोवत हऊ है? खिचड़ी ना आई गया बहिन? ए, काहे बहिने, काल तुम कुल बन्हान छनान है भाई, गन आए तोहरे की हन? तार भैया तो नहीं हन घरा? अच्छा, चला ठीक बा। अब आज चाचे पूछे ही है कि काहे नाई दिहिन है, बाकी लेके तो गएन बिट्टी कहीं है। बाटू तो अकेले। चला अच्छा चाचे देखे था ही है ना। चली देखी कहाँ बाटिन घरे है, नाई कहाँ है। आलू काट लेई, अबे दुपहरे कचौड़ी बनाई देबै। ओ, ए दुल्हन। हाँ, अम्मा। तू तो नहा धोआ के देखा त सज बज के यहाँ बैठी है, वो आलू काटत हउए। अबे कहाँ सजी बजी है? अरे बस नहाए खाली नहाए है, अबे नई साड़ी पहनब आज, खिचड़ी के दिन बाटे। अच्छा ही बतावा। खिचड़िया ना पठाऊ का? कैसन खिचड़ी? ए, बिट्टी के भाई फोन आए रहा, कहत ही भाभी माँ खिचड़ी नाई पठाइन, माई तू नाई पठाऊ, ना भाभी ये पठाइन। हमका भैया तोहार लेके गा हन। नाई ले गए हन। खिचड़ी अब उनका बंद होए। काहे ना बदे? जाए। ओइसे के ना जाए। ए बहिनी, अब आई बता। जब हम लेड़ुआ बान्हत रहे, सेव झारत रहे, इतना सेव का उठाई के लइके अपने घरे में धई जाए, तो तू ढूंढा बान्ह के अपने घरे में जब चोराई धई जाओ, के के बिंधरू बिटिया के न देबू, तो तू अपन बिटिया के देखा, भेजा चाहे जिन भेजा, हम ना देब खिचड़ी। अरे तोहरे तब बिटिया तू के। जब बान्ह लेऊ तो तोहाँ गठियावे के चाहे लेके न घर में से निकाल के। कैसे गठिया जब तू चोराई के लइके धई दू, बताऊ का बा हमरे घर में से निकाल ला? अरे। तोहका ना समझ में आवता, बिटिया हमार बा, खिचड़ी देइ के हमका बाटे। अरे तो का माँ बिटिया ये का है खिचड़िया? तोहरे भरोसे बा, हमें जान नाई ना बुढ़ाई गई है ये। तो बुढ़ाई गई हो, लड़े बिन तो नाई बुढ़ाई गई हो। का लड़त है तोहसे? हाँ, चोराई चोराई कुल धई लेबू, हम के होइत खिचड़ी देइ वाली, हमहू न देबै। मतलब खिचड़ी न देबू है तो? नाही न देबै। जा हुई अपने बेटवा से लड़ा करा, हमें जिन आँख देखावा करा, समझू कि नहीं? तोहे आँख देखावत हाँ, तो है। अपने बेटवा के देखावा ना, हमें का आँख देखावत हूँ? अब चल तो ना पूछ लेत है ना भाई, बाकी देखी आवे आई नाही है, न तो कहाँ साइकिल ओ लेके अउबा न करी ही आज। कहाँ भेजे हो? हमरे बहिनी और बहिनी के बिटिया के यहाँ खिचड़ी लेके। अच्छा, बांध छान के बिटिया के पठाई दो। हाँ, अब अपने बिटिया के यहाँ पठाई दिए। पहला खिचड़ी रहा, हमार दीदी परदेस बाटे, यहाँ ओकरे के यहाँ खिचड़ी दे। अच्छा, अच्छा। घबराऊ जिन, तब पता लागे आवे तब तक जरूर ना कैसन धमकी आवत यहू घबराऊ जी, हम का करे घबराई, भतार हमार इतना रुपया कमात, घबरा तू बुढ़ाई जाए, हम का करे हम का घबरा, माँ बिटिया सब हो गए, संतो करे ना साथ के लगे, बाकी घबराऊ जिन। बाटिन पाँच बिटिया हाँ, तो हमें धमकावा जिन, समझू कि नहीं आई? आई हैं, धमकावत ही हैं हमका। जब तक महतारी भाऊ त जियत हऊ, जा अपने बिटिया खिचड़ी द लेड़ुआ ढूढ़ी बान्ह के, हमार कवन हक बनत है? अलगावे के रहे, अरे हमार बड़की है, हमार हे हैं, तो देतू काहिन खूब मन के? हम का करे दे जाई? आइन हमका धमकावत हैं। ये बूढ़ा ना जब तक जीही ना घरे में ऐसे लड़ाई करवावत रही चुगली कई कई के। हम तो कही थे नुपुर जातिन तब आऊ जवन हउए। अब जही अब हर हमें सुनाई ना बोल जही मेरे भतारे के सुनाई ही। देखी पहले अगर उनके लगे गई हुई ना तो आज इनका बतौबो करम ना।